आप सबन से राम राम। आपके चैनल में आपके एक बार फिर से स्वागत है। आज हम फलहारी वाली आलू के रेसिपी लेके आई, बहुत ही टेस्टी बनत है। हमरी तरह आलू बनइहैं तो सब एकदम एंजॉय के खइहैं, बहुत ही टेस्टी लागत है। ऊपर से ए आलू में नींबू का रस डाल दें, मिर्ची कट करके डाल दें या लाल मिर्ची डाल दें, टेस्ट भरपूर। एह तरह आलू बनावे के लिए सबसे पहले आलू का धुल के काट ले का, छील के। मीडियम साइज के आलू काटे का है, ना बहुत पतला काटे का, ना बहुत मोटा काटे का है। अब हम कढ़ाई में तेल गरम कर ले, तेल का धुआं होए तक गरम होए दे का है। आलू का काटे के बाद अच्छी तरह धुल ले का है और धुले के बाद ओका पोंछ ले का है, जिससे आलू में पानी न रह जाए। जब तेल गरम होइ जाए तब एमा आलू का डाल दे का है और तब तक भुने का है जब तक कि आलू के ऊपर एक बढ़िया सा कोटिंग ना होइ जाए। लगातार चलावत हुए, गैस के आंच तेज रहे, तेज आंच पे हमका लगातार चलावत भूजे का है। अब अगर रुक जइहैं तो नीचे से आलू जरे लागे, एह बीचे बीचे में बढ़िया से चलावत रहा, भुनत रहा। हम पाँच हरी मिर्ची और 1 इंच अदरक का टुकड़ा ले, सबका कूट लेब। एका हमका एकदम दरदरा कूटे का है, बहुत महीन नहीं करे का है। आप देख सकत ही आलू कैसन होइ गया है। हम नमक डाल दे, नमक डाले के बाद अच्छी तरह फिर मिला देब और चलावत रहब। एह तरह आलू बनइहैं तो व्रत में सब बिना व्रतों वाले आलू चटके जइहैं और व्रत वाले तो पउबे न करिहैं। आलू को अच्छी तरह भुने के बाद एमा कुछ चीज़ ऐड करे का है, वो व्रत वाला। सबसे पहले हम एमा जौन ऐड करे ही नमक, सेंधा नमक आटे। अब एमा हम ऐड करब अदरक मिर्ची के पेस्ट, चाहे तो पेस्ट बनाए के, चाहे दरदरा कूट के। और हमें भुना हुआ जीरा ऐड करब। एमा ऐड करब हम काली मिर्च पाउडर लगभग आधा चम्मच। जितना बढ़िया से काली मिर्च डलिहैं ओके बढ़िया ही टेस्ट आए। बस चलाए देब। एमा हम ऐड करब धनिया का पत्ता। धनिया का पत्ता थोड़ा सा ज़्यादा रहा तो ज़्यादा ही टेस्ट आए। अच्छी तरह मिलाए दें। बस ई सर्व करे के लिए आलू तैयार है। हमारा वीडियो आपका अच्छा लागत होए तो चैनल सब्सक्राइब कर लीहैं, बेल आइकन का दबाए दीहैं, जिससे जौन वीडियो हम डाली आपके पास पहुँच जाए। अपने भाषा का मोटिवेट करे के लिए हम ई चैनल का बनाए ही। अगर आप सबके आशीर्वाद रहे तो हमरो चैनल ग्रोथ करे और हमहू आगे बढ़ जावे। एह तरह आलू बनाए के आप फलहार का तैयार कर लें। ऊपर से एमा डाले का है नींबू का रस। नींबू का रस डाले से बहुत ही अच्छा टेस्ट आ जाए और ई कुरकुरा आलू आप पहले कभो ना खाए होइहैं। एह तरह आलू बनावें और व्रत में एंजॉय करें। इसमें सावन चलता है, भोले बाबा के दिन चलता है, आप एका एंजॉय करें। ऊपर से सर्व करें तो ओमा धनिया पत्ता और डाल दें और नींबू रस डाल दें। हरी मिर्ची का चाहे तो काट के डाल दें, चाहे ऐसे बड़े बड़े टुकड़ा में डाल दें। हमारा वीडियो अच्छा लागे, चैनल सब्सक्राइब कर लेइहैं और बेल आइकन का दबाए देइहैं। फिर मिलत है अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम जी।